बैठाए बा, ना जरई उपारे बा। आराम से मनई खाए पकाए के मस्त दुपहरिया में बैठ के चार गाल बतियाए, तय जाए तनी एक नींद मार के फिर आपन खाना पिया, गोरू बछरू देखी। नाहे धान बैठाए छिछवा लेदर, और कौनो नात रिश्तेदार दिखाए नाहे पड़े धान के बैठवाए में। ऐसे ही चावल लेवे के रहे, 10 जनी चली आवत जग जइहन। सही कहा थे ललका, एकदम बतिये तो सही ही हो। जब चावल लेवे गए तो रोज दूसरे दिन नात रिश्तेदार पहुँचा रही हैं, और धान के बैठवैया में पुछबो न करिहन कि हाँ कि भैया बैठा कि ना बैठा। तीन मेहरारू है, एक हमार बुढ़ापा सास बेचारी हमार सोई बाटे। बतावा, बुढ़ऊ एके बायन, और के बाटे, हमही सबे थई। ए नई नई दुलहिन जाबे हम सबे धान बैठावे, भगवान जाने बहुते दिक्कत होत है। अब केहू चावल के गोनी आए लेवे ना तब बताई थे। और गेहूं वहूं अब केहू देवाए वाए ना, बहुत सब नात रिश्तेदारी आवथिन, गेहूं वहूं लेके जाथिन, आलू प्याज गेहूं, प्याज और गेहूं केहू देवे के ना बा, बूढ़ा के मना कर दे। जौन बूढ़ा खूब देथिन ना, अब बूढ़ा बताइत हम, एको जनी करे धरे अउथिन ना, चली आवथिन लेवई। अरे दादा, लागत अम्मा गैस खुलत बा का? टांग उठा उठा मारत हिन धाए धाए, ना बुरा बसात बा। सही कहत हो ललका, बतिया तोहार सही है, लागत गैस ये धाए धाए का खुलत बा। अम्मा, ए अम्मा, तोहार फोन आवत तोहरे मोबाइल कने को किर किर करे बाटे। आवत होई, उठाई बतिया ले तुन्हन, पता न केकर फोन आवत बा। सोहो में तब नींद हराम होई गया, फोन फोन किर कर करत बा। हेलो, के बोलता? हाँ, के? मोटका? हाँ, हम ना पहचानत है तुम्हें। कौन मोटका? अच्छा, मोटका के हऊ? हमार बूढ़ा सोवत है। का जनी? बुआ? हमें ना पता बा, चला ठीक बा, अपने हम सास से बताए देबे, ठीक बा? रखत है। ए अम्मा, कौनो मोटका फुआ आवत हईन, अउ कहत हईन कि अपने सास से बताए दुहू। आए वहाँ आधा घंटा में पहुँच जाइहन, तखनी के हवई, हमें बतइबो ना करे कौन मोटका फुआ हईन। केकर नाम लिही दुल्हनिया? केकर? मोटकी फुआ? अरे मोरे मैया, अरे मोटकी का करे यहाँ आवत बा? मारा एकदम हमार सबे जिया भराम कइले, 10 साल बाद उ आवत बा। अरे मोरे बपई, अब का होए, कौने गली जाई, हम समझ में ना आवत बा। का भई अम्मा, इतना काहे हड़क गऊ? कौनो बात भवा का? कि का कटाऊ हईन, खा लेंगे मोटकी फुआ? अरे हम देखी कौन मोटकी फुआ हईन। सही बात अम्मा, हमहू सब देखी कौन मोटकी फुआ हईन, आज तक देखे नाहीं, बड़ी सुनत है, सब डेरात ओरात है। आए हमहू सब देख ले, देखी कैसन हईन मोटकी फुआ। अरे बहिनी, मोटकी फुआ त फुआ हईन, ओकर बिटिया त महा कुजात हवई, छिनार है एक नंबर के। तोहे सबे का बताई, पहिले सुखे से ओकर बियाह हुआ लगा रहा नहीं, और सुखे बियाह हुआ नाहीं किहे ने, यही वजह से रिसिया उसिया गए, बहुत दिन बाद लौटत हईन। देखा का होत है। आए हमहू देखी के हन, सुखे से बियाह करवासी रहीन, तई देखी तो, आवे देखी कितनी हीरोइन है नो। तो सुखो भैया पीछे पड़ा होइहन, तबे तो बियाह करवासी रही। अम्मा टेंशन मत ला, आवा देखी का करत हिनो, देखी कितनी बड़ी गामा हईन। अरे रमवा बहुत खात है उ, बहुत खात है, तोहे काव बताई हम, समझ में नाहीं आवत बा। तू सबे देबू ने, तू खाते जाए, तू बनावत न थकबू, खात न थके। अम्मा बस ऐसे हंसू उनके सामने, रो वो जिन, मुंह बनाई जिन बैठी रहे, देखित कितनी बड़ी गामा है ना, आज उनका छक्के छोड़ाई हम। सही कहत हो जिज्जी, हमहू तोहरे साथ ही है। आज कौनो कारनामा हो, 10 साल के जितना बदला बा ना, महतारी बिटिया निकाल लेवा जाए। अरे भौजी नमस्ते। अरे भौजी, अरे हम आए, हमार स्वागत वागत न करबू? भौजी इतना हम तोहरे दिन बाद मिली है। हाँ बहिनी, काहे ना, आवा, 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 बैठा, आवा, बैठी। यही के हवई? अरे बिटिया तोहरे इतनी बड़ी होई के बाटे, अबे बियाह शादी ना भवा का तोरे बिटिया के? अबे हमार बिटिया इंजीनियरिंग पढ़ाई करत बा, अबे कहाँ बियाह सियाह करी? अबे तो हमार नीन के लड़किया हो, कहाँ हमार उमर भवा 20-25 साल तक, अबे कुल उमरिये पड़ी बाटे। तुम सबे लपस से बियाह कर दे, लपस लड़किया पैदा करे, चूल्ही बर्तन करे, शहरी बिटिया हो हमार। नमस्ते फुआ, कैसे हो? नमस्ते, नमस्ते, नमस्ते। गोड़ लागत है फुआ, आशीर्वाद दा। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। ए ललकी, ये छिनरी है, देख पट्टी सट्टी पहिन के आए बाटे, तबे ना आदमी काहे ना लोभाइहन। देखत हऊ इनकर कारनामा, आ तई सुखे के समारू, नहीं फिसल जइहन, जान लू। सही कहत हो जिज्जी, लाज शरम धोए के पी लेहे बाटे। एकदम मारा ऐसन लड़की त कैसे पढ़ाई लिखाई अपने बिटिया का तुम दूसरे के इतना तेज। मम्मी, मुझे यहाँ बहुत गर्मी लग रही है, मुझे एसी वेसी नहीं है क्या यहाँ पे मामी जी? नहीं बिटिया, एसी ओसी नाहीं बाटे, पंखा उंखा उहे चलत बा, देख ला यहाँ कहाँ इतना बड़वा नहीं सब जनी है। जानत रहो घर में तो मत का करे चली जाओ झूठ है। नाहीं भौजी, कौनो बात नाहीं, हमार बिटिया कुल में ढल जात है। पंखा एसी कुल तनी आदतिया नाहीं बने, दुइ एक दिन रहे महीना पनरहिया त ई आदतिया होइ जाए। का एक महीना रहबू? ए, डेराई गऊ का भौजी, हम एक महीना रहबै? अरे नाहीं बहिनी, हम तो बड़ी खुश भए तू एक महीना रहबू, यही नाते पूछत रहे काऊ एक महीना। अरे तू 3-4 महीना रहा, तोरे रहे बड़ा नगद लागत है। बुआ गोड़ लागत है, नमस्ते। खुश रहा बेटवा, आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद। हेलो, मुझे नहीं पहचान रहे हो क्या? मुझे भूल गए? नहीं नहीं, पहचान रहा हूँ, पहचान रहा हूँ। चाँदनी ना? हाँ हाँ, देख के पहचान गया। काफी बड़ी और काफी खूबसूरत हो गई हो तुम। ललकी देख कैसे सुखे चपकत हैं, कहीं जाऊ, जा हमें बतावा तो। बहुत इनकर मन बड़ी से बाटे। तोरे ज्यादा अंग्रेजी छहात बा नतिगाड़ू, तोका हइये धरे, हाँ? तोका टंगी वाला कपड़ा अच्छा निक लागत बा। अगर ओकरे देखबे ना, तोहर ये निकाल लेब, जान लिहे, जो नाय है नहीं बुढ़न था, बहुत निक नाय लागत है। अच्छा भैया बाबू लोगन, ये वीडियो यहीं एंड हो। पार्ट 2 कल मिले, तब तक के लिए वीडियो लाइक करके चैनल को सब्सक्राइब कर दे। देखा सुखे का करत हैं अपने गर्लफ्रेंड पुरानी साथे का नाय, आप लोग को कल देखे के मिले। तब तक के लिए जय राम जी की, अपन ख्याल रखें। मिलब नेक्स्ट ब्लॉग में, भाग 2 में।